का जा, हम परोरा अपन बोए है, वहीं पाए अपन तोहरे मेहरारू मोबाइल। हरे राम हो राम, का बताए सरवा, रच के सुरती खाए का मन लागत है का? सरवा के लाइन वाइन काट गवा बाटे। घरा में इतना गरमत है भैया, गर्मी के नाते एकदम दिमाग खराब होइ गो। हमके चली रच के बाँसे तारे, बाँस के तरे सरवा हवा नहीं चलता है। हरे राम हो राम, सुरती खाए ले रच के। चुनवा सरवा कहाँ रख दे रे? अब यहीं रहा चुनवा। अच्छा, हाँ, पतोहिया ले चली गई होय। चल, हे रच के चूर चार बाटे, रच के बनाए खाए ले, अमन लाग बाटे रच के। हरे राम हो राम, हरे राम। ये पहले बार के मिलना भी कितना पागल कर देता है, कुछ कुछ होता है सांसों में तो ना जाने क्यों होता है। ओ हो, अरे राम हो राम, बहुत ज्यादा तेज बनाए दे है भैया। अरे बापा हो, अरे जाई भाई रच के खेत ओत देख ले, खेते में देख सार दू ठाई गए सारे लिलघाव उलघाव परेशान करना है भाई जाए एकदम ना जिंदगी नाश करना है मार। हरे राम हो राम, अरे बप्पा हो बप्पा, हरे राम हो राम, कहीं सारन के माटी पटवाए दे खेते कियारी में, ना सुनतन ससुर के नाती गम साफ, गिरा देन बुढ़ाई जाए सरवा करिहाँ टूट गे लागत है। अरे बप्पा हो बप्पा, खेतवा में लौकी बोर है तो सरवा लौकिए देखात उकात बा ना है। हरे राम, बतिया है का है? अरे बप्पा हो बप्पा, चला बा। अरे बप्पा हो, सारे लिलगाहन देखात उखात बाटे नाय। कहे रे, अरे सरवा परोरा उरोरा को फरा उरा बात नाय। का बताई, कनिया तारे खूब बड़ा बड़ा फरा रहा, काहे के सरवा छोट छोट बतिया ले है बा, कौनो ससुरवा तोड़ते नाय रे। चला काल आइब, तोर खमहू ले जा कुछ खाए बुडू। देखी तो सारन लिलघावन डुलघावन दिखात हन कि नाय। अरे राम, हरे राम हो राम, नाही देखात ना हन। एके सरवा जौन हउ करिहवा बाटे ने, उ सरवा कहत फलाने काले में जाब। बेटी चोदन लिलघाइन सारन कितना दिमाग रहा था, खाली हमरा सारन खास जाते हैं हमरा। और उहाँ लपेटू पड़ा बाटे, लपेटू ना खा सकत हैं हमरे खेते के बगले, खाली हमरे, हमही सारा रख रहे हैं बुढ़ाए जाए। का बताए, चला काल आइब हम तोड़ लेबे अपने बुडू खाए बुडू। अरे बप्पा हो बप्पा। The next day. हे हो। का हो? कहत रहे ना, हाँ। कुछ सब्जी बनावे के नाय ना, का करी? का? का मोबाइलिया में भिड़ा, हम जौन बोलते सुनात ना बा का? हाँ, हाँ, कहत हऊ कि ब्यूटी पार्लर जाबू? ब्यूटी पार्लर कहत हई? हाँ। कि कहत हई घर में कुछ सब्जी ना, ना का बने? अरे यार, आज का पैसो कौड़ी ना बा, एको रुपया ना बा। एक काम करा। का हो? ओहि दिन जौन पतरका से मांग के लेके आए रहू, हरा हरा, लम्बा लम्बा। पटरवा? हाँ। फिर उन्हीं घरे जाई मांगे? हाँ, वह पटरवा लिया के मांग के बनाई दे, मजे से खाए के चला जाए, बिहान फिर लियबे करब सब्जी उब्जी। खाली रेले में तेज हा बस तू। बनाए बनाए तोहई देहे जाई आ तू खाए जाबा। मेहरारू गचर गचर। तोहार इतना ना करा हो, तब जाके पतरका से मांग ले, उनकरे मार बिगहन बोआ हो। हाँ, क्यों बिगहन बोआ त का करी कि घर डेली डेली जाई पटर मांगे हम? अरे मांग ल, हमार रानी हो ने। तोहार रानी है। रानी खाली पानी भरवावत है बस। दिमाग जिन खराब करा, हम तनके जात है चौराहे पर से आवत है, तू बना के रेडी रखा। का करे जाता चौराहा पे? कौनो के इंतजार करता है का? चाय पिए। चाहिए ना पी ना, मुड़वा जैसे पिरात तोहरी के ना, हमरो पिरात है। तो हम ऊपर ले आया। हाँ, चल लेते। जा। हरदम टस टस जहाँ जात नहीं लिया है। चला यार, मारबे कुर्सी पे सही हो जाबा। नदी गाड़ू के 1 रुपया जुहात ना, रोज डेली डेली भिखमंगा बना रही। जाई हम हियाँ डेली डेली परबर, अब मांगत ही कि चोरावत ही, तोड़त ही, का करत ही, कि एका का पता बाटे। जात ही भोलवा के हम चोराई तोड़ब, देखी कोनो खेते में बाटेन ओटेन त नाय। एन्हे नदी गाड़ू के रोज चपावा जौन है परबर तोड़ तोड़। एन्हे त लागत है कि हम जाई थी दूसरे के हियाँ मांगी थी, अब मांग के नहीं खवाई थी, नहीं का पता कि हम चोरी कई के रोज लियावत ही पटर। भला केहू, चाहे केहू केतना बोआ रहा है, 20 बीघा, केहू ऐसे रोज रोज नाहीं देत है। देखात नाहीं है कौनो। अरे बाप रे बाप, भोलवा दहिजरा के नाती हेतना पटर बोए बा ना कि कभो नाय कहत कि ला तू सब पड़ोसे हऊ, पड़ोसन हऊ ना, दू चार दिन लइ ले पटर खाइ ल्या। ए कलौजी भुजिया बनाए बनाए खाए ला। नदिगाड़ू, ऐसे ना देबा ना तो चोरी चोरी तोड़ के खाब हम। कौनो ना दिखात है। ना तो भाई खुटुर खुटुर लाठी लेके दुपहरिया में चल देते, एकर आँखी ना बटन की तरह होइ गया, कुछ कुछ हुआ जैसन देखत है। और पतरो ना बे बतिया है, तब वो तोड़ लेता ही बतिया, तब खाए में मजा आवत है। कई बजे न? अरे बाप रे, 12 बज गए हो, जल्दी जल्दी तोड़ ली, बा खाना बनावे का है। अब वो चाय पे गई, खाना ही मंगी तुरंते। आवत है, लागत है केहू। अरे बप्पा हो बप्पा, आराम भैया ही उतरी ही, वो इन्ने गिरे रहे भाई। का बताई बेटउआ, सारन के है पाट दे है माटी। भले सुनही सारे ना लवंडिया के पीछे पगला गए हैं एकदम। तहरा सारे लवंडिया के पीछे तहरा सबके मगले ठंडी में शादी करे पूरे जाए जैसे। हरे राम हो राम। अरे सरवा, एक्को पता दिखात उखात बा नाई। पसंगिया आज है देखे रे, खूब बड़ा बड़ा बतिया रहा सरवा। दिखात नाई कवन तोड़ लेहेस हो। देखी ससुर गुनाती को उनका बताई देत। उनकरी सबके माई काव गरियावे मत इतना कहत है ने। हरे बप्पा हो बप्पा। हरे सरवा। हरे राम, यही देखी त पसंगिया देखे रहे मजे का रहा। हरे राम हो राम। अरे सारे ने एक्को बतिये नाई फरा बा। हम आए रहे तोरे बुडू खाए बुडू, एक्को सरवा बा नाई। अरे राम हो राम, हे ई का चमकत है भैया? अरे बप्पा हो, अरे बप्पा हो बप्पा, ई तो मोबाइल है हो भैया, टच। देखी ते, अरे राम हो राम, कवन दुलहिन है भैया, इतना चमकत है एकदम, नई दुलहिन लागत है हमारी। भलुक चला, हमार बाटे ने बुढ़िया, वही चलत है देखाई पड़े, देख पहचान कवन है, वो मोबाइल छोड़ गए बा। लागत इहे तोरे जा रहे, जल्दीबाजी में आपन मोबाइल ही छोड़ चली गए। चला, आवत है तोहरी मौसी के पान खियाई, हम आवत है बुढ़िया के लियाई के अपने, आवत है। हरे राम हो राम, अरे बप्पा हो बप्पा, आज बूढ़ा बोलहिन, दू बूढ़ा, बूढ़ो के दू लाठी मार। बतावत है ने, एकदम सरवा पूरा परोरा हमार कवन तोड़ ले जात है। बुढ़िया, ए बुढ़िया, अरे कहाँ गए रे, जल्दी निकल। बुढ़िया रे, बुढ़िया, सुनात नाई बा। का चिल्लात रहा था हरदम? केथा बिना चिल्लात है का? गाँव में दुलहिन बनी हऊ तू, घरे मोलियान हऊ। का भा? देखत हऊ खेते कियारी, तुमका ना देखे बा खेत कियारी? अरे बतिया बताइबे, का बतिया? उहाँ बोर है, परोरा बोर है, देखत हऊ पटर बोर है, कुल तोड़ ले जात है। ये देखा केकर मोबाइल पाई हम खेते में पड़ा रहा अपने, चीन्हा था केकर पतोहू है, एकदम चमकत है, एकदम ओठलाली काजर लगाए के। चीन्हा था? अरे, ई तो लखन के पतोहिया है। हे लखन के अपने? हाँ, हाँ, हाँ। त लागत उहो यार है तोरे परोरा। चल त। चला, मोबाइल त मिली बे ना। हाँ, त चीन्हत है ना पक्का बा? हाँ, चीन्ह गए। हाँ, चल आओ। पकड़ाबै के। आओ, चल। हाँ, चला। आओ जल्दी आओ। आओ जल्दी। आवा बूढ़ा, आवा। लखना सराऊ अपने आप को धनी समझत है। हाँ, अपने आप धनी समझत है। पतोह छोड़े हैं मनमानी। वो तो कहत है ना, एके बेटवा पतोह ना संभार पावत हैं, तब तक कहिन हम बड़का हई, हे, हे। आवा। या, या बाटे ने, या। आवा। कहाँ गएन? या बाटे नहीं, बुलावा। ए लखन! अरे लखन! हाँ, बोलत हई। आवा ससुर, तू बाहरे आवा, तुमका हम बतावत हई, हाँ? अरे बाप रे बाप, आवा। डरात हई। आवा तू। ना आ पाई, हम ना आ पाई, हम ना आ पाई। ना आ पाई, बेटवा पतोह मनमानी छोड़े हैं। का करी? हमार कुल परोरा आवा। गौने दुलहिन भा है तू? हाँ, हाँ। आवा जल्दी, अब हम तोहरे गाड़ी मारब तो 20 डंडा हम ससुर। चला आवा तू कहत हई। हम ना आ पाई। अब तो मार के हम रखत है, जब तक ना हो तोहरे दुआरे से हम जाए ना सकी, पहिले बतावत है। आवा तू, तोहरे दुआरे से हम ना जाब, आवा तू पहिले बतावत, बूढ़ा ही खड़े ही आवा तू। हाँ, ही खड़ा रहा, ले रहा। आ सबूत बा, उनके पतोही का मोबाइल है, मोबाइल में ओकर फोटो बा। फोटो? कहत रहे बूढ़ा, चश्मा उश्मा तू बनवा लिया, ले जाए के रहा लखन खी, ले चली गयो चक्खन खी। हम कहे, "यहाँ चला बूढ़ा, तू कहत हउ नाही, उ लखना का आवाज ना आ रहा।" हाँ, हाँ, हमार घबराई गए। चल, तोहरा में के चश्मा बनवा देई, और कुछ ना है। हाँ, हाँ। देखबू लड़किया, कहबू कि लड़की है, बुढ़ान बा। अरे हे या, हाँ, एहर, एहर, एहर बोलावा, एहर। ए लखना, रे, त कहाँ गए रे? आवा ससुर निकला, तू पहले बतावत है। लखना त नाई बा का रे, कोई बताउआ? अरे केहू हो निकरे ने, घर में का केहू बा नाई? का रे लखना, निकरबे कि ना निकरबे, हाँ? जल्दी आओ, आओ ससुर का बताई, अब आप तुमका बताउबो करब। का हुआ भैया, काहे आप सब जने साँड़ की तरह चिल्लात हा? हे बूढ़ा, ये हल्का हल्की लाग मोबाइल देता। खराब कइ देत गएन। हल्का मोबाइल देता। ये लागत है बूढ़ा हम मोबाइल में। इहे त है। इहे त है। इहे ही है। का रे बुच्ची, तोर घर दुआर कहाँ परे रे? ते का लागत है लखन के? केकरे दुआरे आई है? लखन दुआरे आई है हम तो। ओ नहीं पतोह हई हम। उनका पतोह है? हाँ। का रे लखना? नाही बाटेन हो। तोर मसदुआ बा? हाँ, वो बाटेन। बोलाओ का सतीशवा से बोलाओ। पहले बात बताओ, बात का बा? बात बा, हम तुमका बताई, पहले ते सतीशवा बोलाओ, पहले तो बताओ। बात का बा, जौन दुनो जना हमरे दुआर चढ़ के आई है, बात का बा, मेहरारू, बताओ। मेहरारू जात हो, तू ना समझबू, ओका बताओ, मनसेधू हो, समझे हमार बात। अच्छा, ई बतावा, ई मोबाइलिया केकर हौ? ई? अरे, तो हमार कहाँ पाऊ हो? अरे, छोड़ा, तोहार हौ। अब बोलाओ का, अब मजा आए। अब तो सतीशवा रे! ए भगवान, रतिया भर ये मोबाइलिया में छटपटा, छटपटा, हे का बा हो, कहाँ चली गई? भैया, हल्ला मचा है। मेहरारू भाई। अरे, त हमार मेहरारू ना हो का, दूसरे का हो का? एक बगल कर रच के बतावत है। हाँ, चल। उहार कर। हाँ, बोल। बुढ़ाई जाए, हमरे लगे सटत है। भगीना ते नहीं, आज हम मुधियाई के मारब। का बतिया बतइबा? बात ई है, तोरे मेहरारू के मोबाइल हम अपने खेते में पाए है। का रे, कहूँ कौनो से मिले उले गए रही का रे? कहाँ हुआ? पागल हा का यार तू? जा, हम परोरा अपन बोए है, हाँ। वहीं पाए अपन तोहरे मेहरारू मोबाइल। का करे वहीं गई रही तैं? तू का करे गई रही? कमल लवंडा से मिले गई रही, हाँ? हमार परोरा सरवा तो बचत नाई बाटे। हे बुढ़ऊ ना दिगाड़ू, ठीक से बोले, बताई जात ही। समझाई ले। जिन चढ़, गाँव देश के बात हो, मारे बा मुँह फूट जाए। समझाई ले, ये पतोह लेके आए लखन ससुर, गरियावत है, बड़ा छोट की इज्जत नाई करता ही ने। तो मोबाइलिया कैसे तोर गए होए? नदी गाड़ू, काल रतिया हम तो कहत रहे ना, माँ मोबाइलिया कहाँ चली, कहाँ चली, तू कहे देखी बिस्तर उस्तर का नीचे तोहे रखे का होबे। शंका लागत है? हमें शंका यही लागत भैया, देख। हाँ। हमार लागत परोरा यही तोड़त रहे। सारा परोरा बीन लियाइन, मोबाइल उतलाई मुई छोड़ के चली आइन। और गाना बाजत रहा, हाँ। दिलवा ले गइले राजा बोतल में भर के। का तन ये सुनब रे, हम चोरी लगावत हन हम्मे। सरवा। हम्मे का पता ना, दिगाड़ू लड़ते ना का कैसे बुढ़ाई जाए, बुढ़ाई जाए बच्ची सती, तुमका का बताई, गाना ना बंद कर पावत रहे, बुढ़िया राज कुमार तक चलावत है। हाँ। हमके बुढ़िया बंद कर। अच्छा। तो बुढ़िया हमार ऊपर पतन का उसे घींच के बंद करे सा। सरवा भैया गाना बजत रहा, दिलवा ले गइले राजा बोतल में भर के। ते लेके आए भैया हड़बड़ात, हड़बड़ात बुढ़िया के लगे अपने। हाँ। हमके बूढ़ा कहाँ बा, तू जल्दी आवा, देखा कवन गाना बाजता। एकरे बाद भैया के दूसरा गाना चालू हो जात रहा, तब तक माँ बुढ़िया बंद कर दे। अच्छा, तो सही बता, परोरा तोरे गए रही इनकर? नहीं ना, दिगाड़ू हम ना गिरे तोड़े, तब का चढ़ा चला आया? मोबाइल कैसे तब गए? मोबाइल कैसे? मोबाइल एक हाथ गोड़ बस हथु चला जाए। अरे, इतना जिन चढ़ा, पूछत है भाई, बात सवाल करत है। बुढ़ापा आदमी है, जवन बात बोला सही बोला, बतावत है हम। बता, मोबाइल कैसे गए वहीं? ऊ ना, हाँ। मोबाइल हमें ना पता खेत में कैसे पहुंच गए, हम अपन मोबाइल खुदे छटपटा, छटपटा। बोलोगे ना, बाहर मार दे, भौजाबू सही। ए बुढ़ऊ, दूसरे दुआरे आए हैं ना, ठीक से, हाँ। समझाई ले। ज्यादा चढ़े जिन के ऊपर। देख ला। नकिया कटैबी का गौवा देसवा, हमहू के उस बोले लायक रह जाब। एन्ने ना देखा था गर्मी देखावत है, उहे जाए। 1 किलो, 2 किलो परोरा बिना झूठ बोल देही, 50,000 के मोबाइल ना देब। ना है, माँ मोबाइल कैसे ना देबू? हम हट जा, हट जा, हट जा, हट जा। बूढ़ा कमरा तू छूबू? अब देब। जितना हम अपने बूढ़ा सेवा कर दे है ना, मोबाइल, उतना। हमार मोबाइल देवा नहीं दे, अगर हमार मोबाइल लेके चली गई तो जान ला, हम तोरे मुड़े के को बात छोड़ब ना हम। सुना? चोरी करे गई रही ना, जितना मोबाइल नहीं। जितना ए बूढ़ा, हम ना चोरा चोटिनिया, हम चोटिन जिन का खुद चोटिन बाटू। बात समझा मार पूरा यार। गाँव के कोई कोनो चीज बचाई ना दे तू। यार समझा, जितना अपने बूढ़ा के हम सेवा कर चुके, इतना सरऊ लखन तोहार सेवा ना करे होइहिन। ठीक बा? ए, झुरान लकड़ी। बतावत हूँ हमर तू। मारा बहिन गिर जाबो, बताई। झुरान लकड़ी, काली के लवंडी आई है, तू हमें सिखावत हूँ। ज्यादा टिर्र टिर्र जिन करा, हम पूछत हई न सही से। पूछ, पूछ, हम तोका टिर्र टिर्र करत हई न बुढ़ाई जाए। हम कहत हई जब ससुर, जब नान नान रहा, चड्ढी पाई घूमत रहा, हमरे लगे आवत रहा, कहत रहा, "दादा, 2 फुटिया दे दे।" दे देत रहे। आज का से टर टर करे के? सुना, हम कहत है, जब हमें परोरा खाए मन कहत है ना, हाँ। तो हम पतरका के हियाँ से मंगवाए ले आई, तो पतरका बहुत परोरा बोए हैं। यह सुना, पतरका पर हमें का, हमरे लगे आज ही संझा काट रहे हैं, छुट्टी बनावा खाई ले। काहे ना बा बुढ़ऊ मार परोरा फराई नाई बे, तो कैसन तू एम परोरा तोरे पटक्का रेम जाथी ना? का तब का मतलब हो, पूरा बताई भी रे? अबे हमरा खाली परोरा भंग। तू हमें रोज रोज परवर भी ना भेजत है ना? हाँ। पतरका खिए जाई थी, रोज हमसे लड़ लेथिन। हाँ। एक प्रकार झोटी के झोटवा होत है हमसे उनसे। हाँ, हाँ, हाँ। ओकरे बाद में ना एक दिन हम जात रहे और रास्ता में हमें परवर दिखा ना, हमें का पता नहीं परवर या, हम हुई में से रोज दुई दिन से पर्ची रहे, तोड़ तोड़ ली आई थी, तुम्हें बना चेत, तू जब रेला था तब नाहीं जनते परवर, आ जब आज ओरहन आई कि मेहरारू से चढ़ के लड़त, हाँ? बुढ़िया, इंसान कह के। यार, अब तो हद जुटा, अब सतीश मार देब हम तोहरे मेहरारू, नहीं, खाई लिया। जिन मारा, जिन मारा, जिन मारा। हमार भरपाई के दे? का करे, बतावत ना रही सही दिन रात सर्व इतना मेहनत करे, रात बिरात हम रोज गाय लुंगी भैया ऊपर कह के, गे भरे खेत कियारी अपन हम। इतना हम कमाते तो के ना यार, तोरी का चाहिए? का बताई तोसी हम? सुना। दिन भर लोग खाईगिरी करत रहते, गाँव गाँव घूमत रहबा, लकर लकर करत रहबा, के दुआर पर चाट ले रहते। बचवा सतीश, पहले हमार बात सुना। दिन रात इतना मेहनत करे, हम रोज भरे आई जातिन, मांग लेतिन, हे बुढ़ऊ, हमें परवर दे दे, हम दे देत। हम ना कही हमरा ना चोरी करत ही। जे गाँव देशवा में सुनत बा, का होए बतैबी? हम का करी, कहते मनसेधू बिना चोरी करत रहे और का? माई मोबाइल ये हमार दे दे, अब न जाए। दे दे भाई। हाँ। लेकिन ऐसन गलती गलती ना होता है। नहीं, नहीं। बोल रहा। नहीं, नहीं, गलती नहीं। हाँ। हम बोल देते, ये चाहता है। बोलाए के हम कहा था। ना। कह दे। कान पड़ोसी सुन ले। देखा इनकर ये मेहरारू और लखन के पतोई, हमार कुल परोरा तोड़ हम्मे बेइज्जती करबू ना, ढोकरिया दबाई निपोर देबही तुम्हें, जान ली। एक चोरी, ऊपर बिना चोरी। तो काहे से बेइज्जती कर दिया हमार? कह तो दे, हाथ चोरा रहे। तब ना ले जात अरे, इतना हम कमात धमात है। अरे बूढ़ा, तब केहू ना देखत रहा ना। अब तू सारे आम सबके बोलावत यहाँ कि देखा, लखनवा पतो चोटिन यहाँ चोरी करत यहाँ। ऐसे कहूँ में बेइज्जती ना हो जाए। इनकरे इतने, ए बूढ़ा। ए दादा, ई ना समझे। ना पहले। जिन मतावा। हमरा घरे बिटिया पतोह है, इनकरे इतने ना बुद्धि बाटे, आए हैं घरे के बड़ा बुजुर्ग आए हैं, मुँह ढाक ले, नहीं खोल देखावत हैं हमें। मुँह देखावत है ना अपन। बस, बस, अब बस ना, अब ढाक ले। जवानी देखावत है बूढ़ा। आवा चला, आवा चली हम, तू जानू। चला, चला, का बताई एकदम। मोबाइल दे दे माई, मोबाइल दे दे, हमने जाए का बंद। दे ना, आवा बूढ़ा, जा छोड़ा हटावा। रास्ता में कहूँ मिल गया ना बुढ़ऊ, तो वहीं निपोर दे, जा। निकाल ले, हाँ। चुप, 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 चुप। देख ले सतीश। इज्जत बचत, चल। उनका हरक लिया। बहुत जा, जा, जा। हाँ, जा। वो मिलू बूढ़ा, तुम्हारे रास्ता में देखा का करी दोनों जन के। अरे राम हो राम।